वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। दोनों जने आमे के पाती से पानी छिड़का। एक काम करते हैं, ई गिलासवा पनिया ला देते हमरे ऊपर। खाली पंडित होए के नाते शांति मार के बैठा ही, नहीं उतार के जउन चप्पल वही मुँह मारित ना भाई, तोहरे तो एक सारी बिलई झर जाती है। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र। अंघा रहा है। हे अंघा जी हो, भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अब दोनों जने कांधे पे हाथ रख लिया। अरे अपने पे नाही, एक दूसरे कहे ही। बंदूकिया नहीं लाए ही का आज हम? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवि हस्तिनी, शुनी च अश्व पाके च पंडिता। पंडित जी, सुहाग रतिया कब मनाऊ? कौन बिरादर है रे? पंडित जी, उच्च न्यायालय। उच्च नाही, तू नीच है सारे, नीच एकदम। अब दोनों जने चुप मार के ना मंत्र सुना खाली कायदे से। योग युक्तो विशुद्धात्मा विजातात्मा जितेंद्रिया सर्वभूतात्मा भूतात्मा इनके जैसे दलिद्र आत्मा कुर्वन्नपि न लिप्यते। दोनों ने हाथ फैलावा, अच्छत ल्या, अब हाथ जोड़ ल्या। दरिद्र हा, दरिद्र एकदम चपरहा। जय नारायण भगवान, गलती माफ करे मालिक, जौन जौन जजमान से पाला पड़ गया था। जा, मनावा सुहाग रात, होई गे बियाह तोहार सब जनी के। ला, बंदूक न लाए पाए सरवा नहीं, आज तोहार सामने तेरे मनवाई दी थी।